सर, ऐसा कीजिए, जो 15 लाख मरने के बाद मिलेगा, वही हमको पहले दे दीजिए। मरने के पहले हम आपको 6-6 हजार जमा कर देंगे। इतना बारिश भय, बतावा ले, मड़ही में रुका न होइत त हम भीज जाइत। कहाँ गऊ? सुनत यह? जीव भी आ गया है। का बाटे? का करत रहू? गिर गे रहे, लाग ग रहा। कहाँ गिरू, का लाग? खटिए गिर रहे, आँख लाग ग रही से। बस ये तू सोबू और का करे, क्या है? काम धाम करे कि नहीं ना? कौन काम करी? कौन काम करी? घास छोल के लइके आवत ही और पानी बरसत रहनी, नहीं कहू कि जाई तनी लेवाए आई घास। चेहटा लाग जाता, गोरू बछरू अपने जंगरे जियाए बाटे, हमरे जंगरे ना आए। अच्छा, मतलब गोड़ हाथ हम तोराई और दूध माठा खाई तू मोटा। घरे में रह खा भाई, ये का कहबे तब है? कैसे खाबू? कैसे ना खाब? तू आ बतावे, हाथ कोयरो बाला करबू, गोबरो काढ़ा करबू। ना बारब कोयरो ना गोबर, गोबर काढ़ी चली हाथ गंधवाई अपन। है देखा, हाथ गंधात बा इनका। और का, देखत बाटे केतना नीक हाथ बा हमार। नीक रहबई करे भाई, हमार बाप महतारी बढ़िया आराम से मतलब गोबर काढ़े और तू हियाँ पहुड़ के सोवा। काम का भी एक पहले बता रहे गोबर काढ़े खोए, पढ़े लिखे ही हम। पढ़े लिखे है त हियाँ तोहका जौन आटे ई सब नहीं बतावा जात कि गोबर काढ़े के पड़े और काव करे के पड़े। इतना तो सहूर सिखाए रहत हन बाप महतारी। हमार बाप महतारी के ना गए बाटन, जाओ गोबर काढ़ू। ले गोबर नहीं काढ़े के आदि चुनिया बैठ जाए और का करे के है? एपन अटब ना। हाँ, कहाँ से अटबू भाई? जीव भी आई ये बा। है ना लिया। का करी ये का? जा परदेस कमाई, ये घूम घूम एकदम बहल्ला होई गया बाटे। ना जाब हम। उठा। रहा तोहका बताई थे हम, हमरन घरे से हमहन के निकारत यह। इतना कमाब ना, इतना कमाब कि ना कमाब, मड़ही में रहब, लौटे तो दे हमका। जात बड़े परदेस सजनिया, छोड़ के ताहर देस। ओ, सजनिया। परदेसी बाबू, हियाँ आवा। का भैया? कहाँ बैग वैग लेके तैयार होइ गया? परदेस। का करे? मेहरारू भगा दी। मेहरारू भगा दी? हाँ। कहो मेहरारू तू बियाह कइके लाया है, उ तोहका लाया है? अब यार का करी, मजबूर है, भाग घूमी थी, अब का करी अब? यार घर दुआर तो है, बतावा, एक निकार दी, दुइये तीन महीने भता शादी भए। अब करी का भा, जाई चार पैसा कमाई, जनता यार, चलता छोड़ देता यार। हम न जाब, जा पर। मतलब यार, दुख में तू ना साथ देबे, आय? ना, हम सुख में साथ देत ही। ठीक है भाई, लौटब तो बताई, हिसाब लेब एक एक जने के। जा लेहा हिसाब। बहुत घाम है। ओ ए, रुका, रुका। का बा भैया? आ यार, तू तो कमाए जात रहे, 4 घंटा में लौटी आया। अरे यार, तुहूँ चूना लगावत ह। कैसा का है? लौटी तो ना, हादसा होइ गया है। ए, कौन हादसा होइ गया? हादसा ई होइ गया यार कि जौन हुआँ गलत अनाउंसमेंट होइ गया स्टेशनवा पर। गलत अनाउंसमेंट? अनाउंसमेंट ई भवा कि शताब्दी एक्सप्रेस धीमी गति से प्लेटफॉर्म पर आ रही है। हाँ। अब यार घबराहट मच गई सारा यात्री के अंदर। अच्छे। और सब जाए के यार पटरिया पे खड़ा होइ गए ना, वहाँ आएगी यार ट्रेनिया, सब फंस होइ गए। कबे तक ऐसे बच गए फिर? अरे यार, हम बच गए, बहुत नसीब वाला रहे। हमार मेहररुआ कहे रही ना कि जौन आटे जाया हुई लाइनिया पे खड़ा होइ गया, ट्रेनिया आए खुदे लिया चली जाए। हाँ। और जब सुने कि जौन आटे प्लेटफार्म पे आवत यह ट्रेनिया, तो हम कहे प्लेटफार्म पे जाए के पड़े यार, जाए के हुआँ खड़ा होइ गए यार, हम बच गए। नसीब तेज है बहुत। बहुत तगड़ा नसीब है इनके। यार, लेकिन भाई साहब, एलआईसी वाले जौन है ना, हाँ। मेहरारून के लगे फोन लगा लगा यार, दिमाग खराब कइ देहे हैं। काहे, कौनो मैटर भगा? मैटर का यार, जब देखा यार, उहे मनसेधू के मरे के फायदा बतावत हैं। तो और का? कहिहैं बीमा कराइ ले 5 लाख के, हाँ। मनसेधू मरे 10 लाख मिल जाए। तो ऐसे अच्छा मरिन जाबे तै फिर। अरे यार, तीन दाएँ होइ गए यार, हम बच गए, जान ले। हमार मेहरारू लागत है चाल करती है। अगर मर जाबे तो इनके मेहरारू जिंदगी बन जाए का हो? ऐसन धरती के बोझ, हाँ। अरे हाँ, धरती के बोझ तो है ये, यही तू बतावत है। या, फोन आवत है फिर। या, एलआईसी वाले खइयो हुआ। बतला देखा। हेलो सर। हाँ, हेलो। हाँ सर, आपकी बीवी आपके नाम से एलआईसी करवाना चाहती है। एलआईसी करवाना चाहती है? अरे वही जीवन बीमा। अच्छा, अच्छा सर, तो ये बताइए सर कि इसका जो है वो क्या बोलते हैं, जो होता है स्कीम कैसे है? अरे आपको 6000 महीना जमा करना होगा, तो आपको मरने के बाद 15 लाख मिलेंगे। सर, ऐसा कीजिए, जो 15 लाख मरने के बाद मिलेगा, वही हमको पहले दे दीजिए। मरने के पहले हम आपको 6-6 हजार जमा कर देंगे। हेलो, काट देहन यार। फोने काट दे। चूतिया बनावत रहने। हाँ, बार बार मेहरारून के लगे टुनकाए रहे, हम कहे अब कि हमरे के पावे तो बताई इनका हम। एक काम करे जाबे। हाँ। हम आओ तुम बियाह कइके एलआईसी कराए दीन जाए, मर गया जाए। तो हमारा का फायदा होए? अरे अब मेहरारू पैसे पाए। तो जब मरिन जाए तो का मतलब रहे पैसवे का? अच्छा, हाँ। पैसवा ना, पैसवा बिछाए के वही बेड सोए आराम से। एकर हम ना सोचे। चला भाई, तू से यहीं रहा, चलत ही देखी का हाल होत घरे हमारे। जा, जा।